हट तेरी बुढ़वा साले। यह पगौती काटे के हुए आए गए। का रे मुछड़वा, तै हमें पहचानत ना हइस का? आज अब्बे तोहरे दोनों जने बुलबुलिया नोच लियब। हो देखा, ई तो हमार मलकिनिया आय। तुर्रा वाली, भागे न पावे दोनों जने, घेंघा पकड़ चढ़ी बैठा। हो! हरिया माई रे, हथवा उखड़ गा। हरिया बपई रे, पखुरवा प्वा प्वा करत बाय। आरा रा भैया, वीडियो के ट्रेलर देखिन, मजा आवा। पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए। आपका इतनी मजा आए कि आपके हंसत हंसत पेट फूल जाए। तो भैया, देर न करे बिल्कुल, पूरा वीडियो देख लिए और मजा ले लिए। और वीडियो देखे से पहले हमारे एक बात कान खोल के सुन लिए। अगर आप ये वीडियो के पार्ट 2, पार्ट 1 ना देखे हैं तो का जाके आई बटन पे क्लिक करके देख लिए और मजा ले लिए। अगर आप ओमन मजा ले रही हैं तब आप ये वीडियो मजा पइहैं। तो चला भैया, फिर आज के वीडियो देखा। अरे दहिजरा, भगवती काटा, हमार मनसेधुआ हमरे देवरनिया के प्यार में एकदम पगलाई गा बाय। केहू के बतिया ना मानत बाय, जे ओका समझावत बा वही को मार के गिराए देत बाय। अरे मोरे मरई रे। हिया मारे बा भैया। हरिया माई रे, तुर्रा वाली, हुआ ना छुआ, एकदम फाट जात बाय। देहिया में बड़ी जोर पीरा उठत बाय, अब रहाई सिनाय ना। हरिया बपई रे। लागत बाय पगवती काटा, हमरे सुगनू मुगनू, हमरे लाल, हमरे पेलुआ दुलरुआ भैया का बहुत मार देहे बाय। हरिया माई रे, काव करी हम, काव न करी, हमें कुछ समझ में ना आवत बाय। भैया के हमरे देहिया में बड़ी जोर पीरा उठत बाय। हरिया तुर्रा वाली, तोरे भैया के नाय, हमरे देहिया में बड़ी जोर पीरा उठत बाय। पगौती काटा, तोहार मनसेधुआ हमें इतना मार देहे बाय कि हमार कन्हैया वन्हैया चौहाय चौहाय करती बाय। हरिया माई रे। अरे जो हमार मनसेधुआ तोहरे सबका मारिस, तो तोहरे दोनों जने मिलके ओका काहे ना मारी पाया? तोहरे दोनों जने हुआ मार खाए गा रहा कि ओका मारे गा रहा? हरिया तुर्रा वाली, ना पूछा, ना पूछा कि हमरे सब ओका मारे गा रहन कि मार खाए गा रहन। ऊ समय जो हम सोच ली थी तो हमार देहिया गिनगिनाई जात है, हमरे शरीर के तापमान 2000 डिग्री सेल्सियस पहुंच जात है। सारे के मारे के बहुत कोशिश किहन है, बहुत कोशिश किहन है, इतना जोर लगाई दिहन ओका मारे के ताय कि दतवा टूट टूट गा, अखिया फूट फूट गए, चड्ढिया उड्ढिया फाट गए है, जुतवा खुल गा है, फितवा छितराई गा है, नेकरवा हुकवा टूट के गिर गवा है, माई के हमरे धोतिया फाट गए है, लेकिन तबो सारे के नाय मारी पायन। उन्हन दोनों मिला मिल के हमरे दोनों जने के बहुत मार दीन। अरे माई रे, पेटवा में गुड़गुड़ाहट होती बाय, गैसी यही नाय खुलती बाय, यही मेल मार देहे बाय। अरे बपई रे। अरे भैया, लागत बाय पगौती काटा तोरे पेटवा पे मार देहे बाय। आय। अरे तुर्रा वाली, एकदम सारंटी आई के ढोलिए मारे बाय, पेशबो ना उतरती बाय, न गैसिए खुलती बाय, पेटवा फूलत चला जात बाय, एकदम नगाड़ा होई जात बाय। हरिया माई रे, जीव ना निकलत बाय। हरिया बपई रे, हमरे जियरे बड़ी गत होती बाय। हरिया भैया, तोरे ढोलिया मारे बा पगौती काटा, हमरे रिजिया मारे बाय, हमार कन्हैया ना सीधी होती बाय, गटैया तक लइके कस ले बाय, अखियो ना डोलाए मिलत बाय। हरिया माई रे, तुर्रा वाली, तोरे प्यार के चक्कर मा हमार माई पूतक बहुत बुरा हाल हो जात बाय। हरिया बपई रे, बहुत पिरात बाय। का हो तुर्रा वाली, केकरे पिरात बाय? हरिया भैया, हमरेन पिरात बाय, इतना जोर पिरात बाय कि बोली नाय जात बाय। कन्हैया सीधी नाय होत बाय, जबरजोरी ओका सीधी करत हई तो चुर्र चुर्र चॉय चॉय करती बाय। गटैया वटैया तान ले बाय, अखिया खुलती नाय ना, केवल मुहा डोलत बाय। हरिया मोरे माई रे, बड़ी जोर पीरा उठती बाय। तोहरे कनिहाव में पीरा होत बाय? हाँ लाला भैया, कन्हैया हमार बड़ी जोर पिरात बाय, बहुत जोर दर्द उठत बाय। लेकिन कैसे तोहार कनिहैया पिरात बाय? अरे लाला भैया, का बताई कैसे पिरात बाय, बड़ी जोर पीरा उठत बाय। अरे माई रे! जवन तोहरे साथे भा बाय, ओका बतावा। तोहार कनिहाव कैसे पिरात बाय, ओका बतावा। और तू काव कैसे बतौबू? अरे लाला भैया, वह तुहे कुछ न बताए पइहैं, हम तुहे बतावत हई कि उनके कनिहाव कैसे पिरात बाय। बताओ जवान, तहिन बताओ कि तोहरे माई कनिहाव आखिर कैसे पिरात बाय? अरे लाला भैया, लाला भैया। रोवा ना भैया, केवल बतावा कि तोहरे माई के साथे आखिर काव काव भा बाय, उनके कनिहाव कैसे पिरात बाय? अरे लाला भैया, जवन तुर्रा वाली के मनसेधुआ बाय, उ तुर्रा वाली के मनबे नाय करत, उ इनके देवरनिया के प्यार मा पागल होइगा बाय। और आज तुर्रा वाली जब ओके हमरे सबसे शिकायत किहिन, तो हमरे सब ओका समझावे गएन, लेकिन उ सार हमरे सबके एक्को बात ही नाय मानिस, और हमरे ढोढ़िया पे लाते लात मारिस, और हमरे माई के कन्हैया पे मुक्के मुक्का, वही के मारे हमरे माई के कन्हैया पिराती बाय, और हमार ढोढ़िया बॉय बॉय करती बाय, चरमराती बाय, पेसबो ना उतरत बाय, पेटवा में हमरे गैस बन गए बाय। उन्हन दोनों परनिया जे जात बा, वही के मार के गिराए दियत है। तुर्रा वाली के ना गल्ली बास लागे दियत है। लाला भैया, पूरी कहानी बहुत दर्दनाक बाय, कौनो हल निकाला भैया। पहिले उठ के बैठा भैया। बतावा भैया। अरे यार, तोहरे और तोहरे माई के साथे इतनी बड़ी घटना होइ गए कि तू ढोढ़ी पे लात खाया, तोहरे माई कनियाही पे मार खाइन, और वही तू हमसे पूछत हा। बतावा भैया, तू ना जानता कब आगे काव करे के बाय? अरे भैया, ओका त हम खूब नीक से जानत हई कि अगवा हमें काव करे के बाय, लेकिन दिक्कत यह बात के बाय कि हम करे लायक हई नाय। अरे यार, तू करे लायक ना अहा, तो हमरे पिछवा चले लायक तो अहा। हाँ भैया, पिछवा चले लायक तो हइये हई। अरे यार, जो तू पिछवा चले लायक अहा, तो फिर कौने बात के देरी? हम अगवा चलत हई, तोरे से पिछवा आवा। ठीक है लाला, तू अगवा चला, हमरे से पिछवा चलत हई। ठीक है, चला। वह कौनो ससुर तोप ले हैं, जोन हमका दाग दीहैं, हम उनका ना दागी पाउब, तो हमें दागी पइहैं। जियो लाला। दुनिया भरे क उधार खायन और दिहन न एक्को आना, हम होई सब लालन के नाना। अरे ये छोटका, वह दिना तोहरे जाती उन्हन सारन से मार काव कइ लिहन, तब से हमार गटैया बहुत पिरात है। अब पिरात है त लावा खून मींज दी, तेल वेल मालिश कइ दी। अरे ये छोटका, तेलवा मालिश कइ देबू तब तो मजे आ जाए। फट तेरी बुढ़वा साले। यह पगौती काटे के हुए आए गए। का रे मुछड़वा, तै हमें पहचानत ना हइस का? आज अब्बे तोहरे दोनों जने क बुलबुलिया नोच लियब। हो देखा, ई तो हमार मलकिनिया आय। तुर्रा वाली, भागे न पावे दोनों जने, घेंघा पकड़ चढ़ी बैठा। हो! हरिया माई रे, हथवा उखरि गा। हरिया बपई रे, पखुरवा प्वा प्वा करत बाय। पगौती कटऊ, तुहें कोयर कटा डंडा लइके मारी, हमहू बहुत प्वा प्वा के है तोहरे चक्कर मा, तू भुलाए गया का? अरे तुर्रा वाली, हमसे गलती होइ गई रही, हमें क्षमा कइ दिया, हमार हथवा सीधा करे के मौका दिया, देहिया कुड़ुक होइ गे बा, बोलिया ना फूटत बाय। चुप दहिजार काटे, ज्यादा बोल्या अगर, ज्यादा बिलबिलाने हमरे आगे, तो मैं बत्तीसों दांत पिलासे लइके उखारब और बुलबुलिया नोच लियब। हरिया माई रे, ई ज्यादा माई माई करती ब्याय, घेजवा दे का एक चाठा। हरिया बपई रे, अखिया फूट गए। असली मजा तो अमही का आई। कहो, उनके पिरात बाय तो तोहरो पिरात होए। हाँ तुर्रा वाली, हमरे और जोर से पिरात बाय। अरे पगौती कटऊ, ओका त हम जनते हई कि तोहार बहुत गहरा संबंध बा अपने छोटका से। थप्पड़ वह खाती हैं तो चोट तोहरे लागत बा। गोरारकी बहिनी, दे हो दू चाटा तो। हरिया दुलहिन हो, नकुनिया नाक फेंक दिस, बड़ी जोर चोट लाग गए। तो भैया, ये वीडियो यहीं तक। आपका वीडियो अच्छी लाग हुए तो आप हमरे वीडियो का लाइक कर दिए, और अगर आप हमरे यूट्यूब चैनल पे पहली बार आए हुए तो आप हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिए। ओ भैया, आपका अगर ये वीडियो के पार्ट 4 चाही, बढ़िया रसेदार, मजेदार, नोक झोंक वाली कॉमेडी, तो ओका हमें कमेंट बॉक्स मा लिख के बताए दिए।